एके गाड़ी मांगी यार, हमरे में सर्विस नाहीं है, ससुराल से जाए का। हम बहुत ज्यादा रहा ना। अरे भैया ना कहो, इतना धूप है। या थोड़ा छाँह ले तो चला जाए। अरे बहुत घाम का हो, का हाल? का हो भैया? बढ़िया है। चश्मा के क्या मांग ला? अरे वो मांग लेंगे। वही कहत रहे कि गड़िया दे दो। हाँ, गड़िया दे दो। ना भाई, जा। पहले घड़िया हमार दो लेकिन। अरे नहीं हो यार, ससुराल जाए के है, तनी मांगी थे। कई दिन से रखे वो इतना बारात जाए के रहा ना, तो इनाते मांग लिया ना। बिल्कुल, ससुराल से लौटी है तो तुम्हें तुरंत दे देबे। इतने गड़िया दे, सुनो, सुनो, मोटरसाइकिल दे दो हमें, वो हमार ना भैया, गाड़ी ना मिल पाई। अरे हमार सर्विस ना है ना, बहुत फराडी है। सुनो, सर्विस ना है ना मोटरसाइकिल हमार। ना भाई, तेल वेल ना डलावत है सबे, अगली बार गाड़ी लेके गए बिना तेल के लाए खड़िया है दिन। नहीं, 30 रुपए तेल डलाए देबे भाई। ना भाई, गाड़ी ना मिल पाई। देखो, ससुराल जाए के यार, दिक्कत होई ना हमारे। अगर सर्विस भवा हो, सर्विस हो तो हम तुमसे मंगबे ना करते हैं भाई। ना भाई, गाड़ी ना मिल पाई। अरे यार, दे दो यार, समझाओ ना भाई, गाड़ी तो कब्बो हो ही ना सकती। अरे हम 50 रुपए के तेल डलाए दे भाई। पता है तोरे बारे में भैया, बहुत फराडी हो तू। अरे कौन फ्रॉड कइ दिहन भैया? अरे हमें पता लाग है। जय बाजी लेके गए, मोटरसाइकिल लाए खड़ा कइ दिहन तोरे दुआरे पे। दे दो भैया, दे दो हम 30। अरे ना भैया, एक चक्कर तो ये हेडलाइट तोड़ डारे हो। अरे हम नहीं तोड़े ना यार। उधर तो भैया, उधर तो या देखो, अरे या देखो, या मेडगट तोड़े हो, ई तोरे तुरल हुए। अरे तू, हम नहीं तोड़े ना। तोरे तुरल हुए भैया, गाड़ी तो तुका ना मिल पाई। अरे हम नहीं तोड़े हैं यार। भैया। हम जय बाजी गए हैं लेके यार, तू लाइट खड़ा कर दिया यार। ना भाई। सर्विस ना है ना, हम तो अपना गड़िया लेके जाते हैं, तुमसे का करें? गाड़ी तुका ना मिल पाई भाई। अरे दे दो यार। चलो बैठो, हम लोग चला जाए। सुनो, सुनो, सुनो। हाँ। सुनो यार, दाढ़ी में हाथ लगाई तो ना भैया, तू बहुत फराडी हो, बहुत फराडी हो। अरे ससुराल अरे ना भैया, गाड़ी ना मिल पाई। मेहरवा गुस्साई जी यार, नहीं, चलो जाए दो। हमार मेहरवा गुस्साई जी यार, समझा ना भाई, ना, हम जैसे लेके जाब इज्जत से, इज्जत से लाइक गाड़ी ना, गाड़ी तो तुका ना मिल पाई। समझाओ यार, समझाओ एक यार, समझा दो। अरे सुनो, ए समझाओ एक, 50 रुपये तो दे देबे यार। ए समझाओ एक, समझाओ, समझाओ। दे दे भैया। हैं? कुछ खराब होई तो बनवाई लियो, ठीक है? हाँ, हाँ, बनाओ ना, भरपाई करवाई लियो, दे दो। हाँ। तब तो एम बातें दिया दी थे। हाँ, अरे बिल्कुल, भरपाई करियो। मेंटेन कइके गाड़ी, मेंटेन, जैसे लेके जाब वैसे लेके आइब, हैं? हाँ। हाँ, जैसे लेके जाब वैसे लेके आइब। ठीक है, तो भैया तेलवा डलाई लियो। अरे बिल्कुल, चाबी लागे, गाड़ी लो। नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। 450 होगा। हाँ, ठीक, ठीक, ठीक है, ठीक। मनई हो तो यार। नहीं, मनई ना भैया, गड़िया कब लेबो? गड़िया 7:30 बजे, सुबेरे 7:30 बजे तक गाड़ी आएगी तोहार। अच्छा। हाँ, जैसे लेके ठीक है, जाओ, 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 आराम से जाओ। ठीक। और तूरे तारे हो ना। अब ब्रेकिया तनी सही कराए लो तनी। तू जहाँ जाते हो, जाओ अपन काम से, ज्ञान ना पेलो ज्यादा। अरे, जाए, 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 जाए। ठीक है? वो 50 दे दे। जी, जायसवाल जी का बहुत नाम सुने हैं, मिठाई बहुत बढ़िया ले ली यार। ससुराल जाओ, मिठाई ना ले जाओ तो दिक्कत। और चाय पी लेबे यार। ए भैया, तनी आधा किलो रसगुल्ला पैक कराई दो। चाय मिल जाई? हाँ, मिल जाई। तू चाय दो। भैया, दुइ ठो चाय दे दो। दुइ चाय? अरे, एक आपके लिए, एक हमरे लिए भैया। दो भैया, इनको देखो। कहाँ रहत हो भैया? अपने घरे। काहे? अरे, घरे तो अपने सभे रहत है। तो? अरे, मतलब, कहाँ जात हो, ई बताए दो। ससुराल जाइत अपने। ससुराल? अरे दादा रे दादा, ससुराल जाए के कुछ मजा ही और है। अरे। हाँ। ना यार, ना तो हमके मिठाई ले ली। ले लो भैया, जायसवाल मिठाई, नंबर एक मिठाई है जायसवाल साहब का। हाँ। नहीं, मशहूर है तो इना तो हमके इनकी ले ली आधा किलो रसगुल्ला। ले लो, ले लो। हाँ। ससुरारी में के है भैया? ससुराल में एक ठो छोट साली ही। बाकी सार है, उनके बियाह होइगा है। अच्छा। हाँ। गउँवा के नमवा नाहीं बताए भैया। जा जाइत है? हाँ, नथुनिया मोड़ रहत हो? ना, गढ़वा जाइत है, गढ़वा ससुराल में। अच्छा, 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 अच्छा। तो वैसे ही बताओ भैया, ये भुल्लुर के क्या नाम है? भुल्लुर? हाँ। काय, कोनो काम है का? नहीं, लेकिन बताइन ना कि उनसे सावधान रहो, 70 रुपया मांगा करत हो सबसे। हाँ भैया, वो खराब आदमी है, हाँ। देखो, उससे बच के रहो। दारू पिया है, नहीं? हाँ, बहुत दारू पिया था। किडनी आधा खराब हो गया है। हाँ। दारू पिया उनके यही तो आदत रात है, दिक्कत है। हेलो, हाँ, का बात? अरे, ये बैठा रहन चौराहा, बताओ। मूड़ फूट गा? के के? लड़कवा के? आई रे बाप, कहाँ आफत मा आफत कइ देते हो। अच्छा, ठीक। पैसो तो ना हमरे पास है। ए भैया, सुनो। हाँ? तनी 100 रुपया दे तो इनको। 100 रुपया? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। लड़कवा का? हाँ। अच्छा। दे दो भैया। कैसे फूट गा? अरे, हाँ? कैसे फूट गा? कहबे ना रहे ना, आप ससुराल जाता रहे, लेकिन मजबूरी आएगा भैया। अरे, ठीक है, पैसो ना हमरे पास है। हाँ, ठीक। ठीक है भैया, हाँ। ऐसा है, पैसवा अगर आप ना मिलबो, हाँ। तो हम ये दुकान दे दिया भाई, और ही ले लियो पैसा, ठीक है? ठीक है। हाँ, ऐसा है, पैसवा काम होई के बाद ना, हम आई थे, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ, जाओ, लड़का के दवाई कराओ भैया, का करबो? ठीक। हाँ, हाँ। अब आप ससुराल जात हो, हाँ, हाँ। हम पैसा दूनो दे देबे, नहीं। ठीक है, ठीक है, जाओ। ठीक। का भैया, पैसा भैया? हाँ। हाँ, दे दो। कै रुपया भैया? 120। या लो, 120 रुपया। और भैया अब्बे लेके गए 100 रुपया ना, तो उनका आई है तो ले लियो उनसे। ठीक है? कौने फ्रॉड आदमी के दे दीन गा है कि? काहे? अरे वो जैसे होता है तैसे देते हैं पैसा में। सबसे पैसा मांगत है का? हाँ। अरे, चूतिया बनाए दिहिस ई तो। चलो, अब का कई जन के साथ ऐसे जौन है धोखा किए। हाँ। बताओ, हम भला मनई जान के दे दिहन कि लड़का के मूड़ फूट गा है, 100 रुपया के चपत लगाए दिस। जमाना बहुत खराब हो गया भैया। बताओ, चूना लाग गा आज यार। 200 रुपया खाली धरे रहेन, 100 रुपया चूना लाग गा। बड़ी आफत है। ये आगे केहर जाए का यार, दुई रास्ता का है, केहर जाए का है? ए भैया, यहाँ। हाँ भैया। अरे, ये बताओ भैया कि तुम्हें तो पहचाना पहचाना लागत है दोस्त। पहचाना पहचाना लागत है? हाँ, शायद अरे भैया, हम रास्ता पूछत रहे कि का गड़हवा यहाँ रहे रास्ता कि हम तोहरे बरतिया में गए ना, जब मरवा होइगा रहा। अरे हमारी ना तो तब कुर्सी के नीचे घुस गयो रहा। हमें कब मारिन यार, हमें कुछ पता ही ना है। हम गए ना, हमें याद है। हम पहचान नहीं पाए तुम्हें। हमें याद है दोस्त। तुम्हें पहचानत हो? हाँ। कब से जानत हो भैया हमें तू? अरे होइगा लगभग एक साल होइगा। एक साल से जानत? हाँ। अच्छा, नहीं, हमें ध्यान नहीं आवत था चेहरा। ऐसे चेहरा जाना पहचाना लागत है। हाँ, हाँ, बहुत दिन पा मिलो ना। अच्छा, अरे पूछत रहे कि गढ़ा अरे तनी एक ठो काम है भैया, सुन लो। का? अरे ई जाते हैं कुल पेड़वा कटवावे। अच्छा, अच्छा। और लेबरवा गे रह गए वहरे। हाँ। तो जाई तनी बैठाए ले भैया। तो हमें जाए के रहा ससुराल, देर होत है। तुरंत, तुरंत जाई थे, तुरंत आई थे। हम पहचाने नहीं तो है। अरे तोरे बरतिया में गए ना भैया हम। नहीं पहचाने हो? हमें ना बस सथवा बैठ के खावा गा रहा। अच्छा, हो सकता। अच्छा, बगलिया में जे बैठा हाँ, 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 हाँ। हाँ, याद आवा? पनिया मांगे रहे। हाँ। यार, पता लाओ तनी दे दो तो जाई ले। पातर पातर रहा। तो पतरे तो हाँ ना। लाओ तनी दे दो तो, दे दो तनी ले आई तो। जल्दी आयो भैया ना। बस आई थे तुरंत। हाँ, जल्दी आयो, हमें जाए थे फिर। जान लो गए ना, ना। हाँ। हाँ। जल्दी आओ भाई। बस खड़ा रहो, बस 2 मिनट में आई थे। हाँ, ठीक है, जल्दी आओ। हाँ। जल्दी आओ। हिये रहो, कहूँ जाओ। चली सकम? नहीं, हिये रहो, बस लेबरवन बैठावे थे ना। अच्छा, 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 अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है, आओ, जल्दी आओ। हाँ, आई थे। हाँ। जल्दी आए भैया। हाँ, हाँ। बताओ यार, ये कहाँ रहिगा यार, 1 घंटा होइगा अभी ना आवा। जाई देखी कहाँ रहिगा यार, देर देर होत है यार। कब तक जाई, कितना आगे जाई, सब यार पेड़े पेड़ खाली देखात है। ओहो, ए भैया, ए, तो कोनो मोटरसाइकिल वाले के देखे हो, ऐसे गवा है? हम तो ना देखे नहीं है, अब्बे आया है। आए हो? हाँ। अरे यार, अब्बे गवा है एक मिला मोटरसाइकिल आधा 1 घंटा पहले। है, अब्बे आया है। यहाँ नहीं गवा है कोई? नहीं देखे हन, है अब्बे अइबे करे हन। अरे यार, अरे एक मिला लइके गा है मोटरसाइकिल ऐसे। अब जानत रहो? नहीं, जानत तो नहीं रहे, कहत रहा हम तुम्हें जानित है। चोर नहीं दे दिया तू। हाँ? चोर भाई। चोर हुआ का? यार बहुत चोर घूमत है। अरे यार, वो कहिस हम तुम्हें जानित है, तोरे बियाहे में यहाँ गए रहन। अरे वो झूठे कहत हुई। अरे बाप। यहाँ बहुत चोर घूमत है। ये कुछ समझे में ना आवत, अब का यार बाहर घूमा करत है। हाँ। हाँ। अब का करी, कुछ समझ में ना आवत है। मोबाइल यहाँ हो? हाँ, मोबाइल तो धरे हैं। अरे ला पता करी। लियो, पता लगाई लेबो? हाँ, लगाई लेबो। अरे दोस्त, लगाई दो यार, 10 रुपया दे देते हैं हम भाई। ठीक, रुक जा। हाँ। नेटवर्क ना आयो तो उठना बैठो, आई रुक जा 2 मिनट। जल्दी पता करो, कहाँ जात हो बाहर? अरे ठिना रुक जाओ, तनी पेशाब कर ली। हाँ, हाँ, जल्दी कर लो पेशाब। अरे भैया, कई बेरे? अरे मूतत है कि हग्गत है? बोल रे, बोल रे, कहाँ रह गए रे? अरे, कहाँ गई? बाप, अरे हम कहाँ जाई, का करी रे? अरे दादा, दादा, अरे दादा, कहाँ जाई, का करी? अरे बाप, लाओ गांठ बांध दी। गिरगिट्टी के बच्चा बांधा है, हमार चीज हराना है। गिरगिट्टी के बच्चा बांधा है, हमार चीज हराना है। गिरगिट्टी के बच्चा बांधा है, हमार चीज हराना है। गिरगिट्टी के बच्चा बांधा है, हमार चीज हराना है। गिरगिट्टी के बच्चा बांधा है, हमार चीज हराना है। बिट्टी बच्चा मादा है, बाटी हैरान है।